माई, अरे 12 बज गया, अबे तक तू उठे ना आया, हाँ? भगवती गाड़ू उठ गया, नहीं तोहका हम मारे डंडन का लाल कर दे। कालू खेत बनवे का है, चना बोवे का है, पियरा बोवे का है, तू ओलरा है अबे। अरे रुका रुका, अरे भैया, ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिबा, और कमेंट करना ना भूल्या। और दोस्त जब परदेसी हुआ रवाना, तो बनवारी के काया बनी रही। अरे वाह वाह बनवारी भैया, वाह वाह। कौना कौना कहता वाह वाह? हैं? फ्री में ही का गावत रहा तू, वाह वाह कहत रहा बे? अरे बनवारी भैया यार, गावा यार, तू ही तो अपने गांव में एक तगड़ा गायक है कि। अबे सारे नेवरा, तू सारे अपन काम बोलबे कि यहाँ मैं गाना सुने? कौने काम पे आ रहे बताओगे? अरे यार बनवारी भैया यार, कमवा तो भूल ही नहीं गए यार। कहा था बनवारी भैया, हम लाए ही कि नवा भैंसा, वही तोका दिखावे के रहन, वही तोका बैठा पूरे गांव में घुमावे के रहन। तो सारे तू लाए हा भैंसा, हमका सारे पूरे गांव बैठा घुमा दिया, हैं? तो ऐसे करा सारे मन मुँह करिया कर दिया, बैठा घुमावा फिर, तो सब जानी है कि बनवारी कुछ कांड करे यहाँ की। अरे यार बनवारी भैया यार, मेन बतिया तो समझते नहीं है यार। कहा तो यार तहीं 50 रुपये दे देते यार, आहे नहीं, भैंसा के पगहा लेता ही तो। अबहिन किया है मेन बात पे की। हाँ, तो साफ साफ बोलता नहीं कि 50 रुपये चाहिए, तोरे पास 50 रुपया ना है भैंसा बांधे बिना, तो कितने के खरीदे भैंसवा? पगहा ना रहन का भैंसवा के साथे? के आ भैंसा बेचे आया है? के आ खरीदता है? आवत ही, भैंसा उसे लेके चला जा अपन, नहीं तो आए के बाद न रहे तहाँ भैंसा, न रहे तू, बता देत ही। तो तनी जल्दी आऊबू कि ले ले तो आऊबू। ये सुखो आटे, कहा था बनवारी भैया, भैंसा खरीद ले, बहुत अच्छा है। तू तो यार बहुत फौरेबी है यार, हम ना जानते हैं तू ऐसा है। खरीदे ही हम बतावत है, बेचत ही, हैं? हमका बहुत घुमावा जिन, पैसा देखो तो बतावा, नहीं तो हम चली फिर। हाँ, देखी छेदी काका से मांगी, लाई ओका बांधे उंधे, काहे कि हम तोरे लगे ऐसे खड़ा होके बकैती करत रहा। अरे, तू आवत यहाँ कि हम खरीद ली, खरीद ली तो वो का कहत यहाँ? कितना बड़ा काम हो गया है, कौन धान काटे बैठी है, जौन ना पावत यहाँ? का रे सुखो, तोहार दिमाग ज्यादा खराब हो गया है? का करब हम भैंसा? भैंसा उसा हमका ना खरीदे का है, चला जा भगा यहाँ से। भैंसा तो हम खरीदे ही, इनसे हम 50 रुपया मांगत रहे, ओकरे पगहा बिना कहा था हम बेचत है। जा तू कितना पिछाली यहाँ यार बनवारी है, फंसावत रहा था कुल हमहिन का, जात ही हम। अरे आ मोरे माई, अरे 12 बज गया, अबे तक तू उठे ना आया, हाँ? भगवती गाड़ू उठ गया, नहीं तोहका हम मारे डंडन का लाल कर दे। कालू खेत बनवे का है, चना बोवे का है, पियरा बोवे का है, तू ओलरा है अबे। अरे रुका, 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 ई चना और पियरा से पहले आलू बोई जात है, आलू बोई जात कि लगाई जात है? अबे ये ना पता है तो का तू आलू बोबू? अब हमका ढेर का बोधन जिन बतावा, तू उठा पहले, जा भैंसी के गोबर बहावा, बिना चाय पिए पहुँच जा खेते में। आलू के सारा मेड़ वेड़ बांध दे, पास और आ जाओ मन। हाँ, तोरी भैंस की केतना हागत रहत है यार, दिन भर में सारे सात आठ पलरी बहाई थी, अबे ससुरी कम है। तो कब जाई आलू के बीजा निकाले, आलू के बोरा कब जाई निकाले? अरे कोल्ड स्टोर में फोने से बात कर लेबे कि ऐसे चला जाबे निकाले? Hello, cold store? कहा थी कि आलू निकाले के रहन। हेलो, हाँ, हम रामचंद्र बोलते हैं। कबे सारे तू कोल्ड स्टोर के सारे मोबाइल चुराए ले, हाँ? हैं? अरे यार, तू रह गया पूरा लंठ का लंठ है। हाँ, हम ही कोल्ड स्टोर में रही थी। हाँ, कई बोरा निकाले का है, तो 3 बजे आ गया। तो चला ठीक है, हम 3 बजे आवत ही ट्रैक्टर वैक्टर लेके, बोआवे का देर होत गया।